हे बच्ची दखिनाही, तनी हमरे मेहंदी लगाए द्या तू। हमार अम्मा फोन करे रही ही, कहीं कि बिटिया गुड़िया निकचाए गया है, चली आवा। अब जौन है कि जनबे करे तू, हमार भैया हरे सब मिला परदेसे मा है, अब आने वाने आवे का तो निहारे का है नहीं। हम सोचत रहीन कि आपन अब लगवही उगवही होई गया है, आपन हूड़ो दई देही है, जेके जेके कहे मा लगावे का रहा, जे जे हमरे खेते मा लगवाए रहा। अब कौनो झंझट फिकिर नहीं है, हम आपन चली जाइत अपने मायके में, चार छह रोज का घूम आइत जाए के, फिर राखिन पे चली जाबे। लेकिन कि बहिनी है, अब जाबे तो सोचित है, अब रहबे बढ़िया रक्षाबंधन रहबे, गुड़िया न रहबे। हे बड़कई जीजी, तुम्हार सास तुम्हरे भाई के आए के बिना जाए देती हैं? हमार सास तो कबो न जाए दीहैं, चाहे जौन ही होई जाए। हमार भैया हर त्योहारे घुघुरी लइके आवत है, अबे अबकी लइके आए नहीं। हमार सास हमें ताना दियब शुरू कर दीही कि रक्षाबंधन निकचाए आवा है, राखी निकचाए आई है, गुड़िया निकचाए आई है, का जनी कब घुघुरी आए, का जनी कब घुघुरी आए। का जनी बहिनी के के खिया का बतावत ही, उनके आएगे, उनके आएगे। अब का जनी के के खिया आएगे, के के खिया गया है, देखिया आई है, सबके खिया का हमसे गिनावत ही आए गया है। अबे हमार भैया लइके नहीं आए। अब भला बतावल बहिनी, बड़कई जीजी, भैया खिया हमरे इतनी टहल बाढ़ी है, इतना खेत लेहे यहाँ अधिया लगावे का, और उनका घुघुरिन का छुट्टी है दिए का कि पहले घुघुरिन लइके चला आवे, त्योहारे के एक आध दो रोज रह जाए तो वही है। का करे, अब उन्हीं के मूड़े माथे तो इतना घर दुआर खेत बारी है, का करे, का का कइ लिए कि नहीं बहिनी? ले बहिनी लगाए दिया, अब लगाए वगाए रहा, जौने खूब बढ़िया मेहंदी चढ़ जाए, और जो जाए पउबे तो जाबे करबे, नहीं कौनो बाते नहीं ना। ए बड़कई जीजी, कहूँ जाए वाए के प्लान बने यहाँ का भैया आए? कहूँ जाए वाए का प्लान बने यहाँ, जौन मेहंदी वेहंदी रचुआवे में जुट गए यहाँ? अरे नाही ललका बच्ची, कहूँ और नहीं अंते जाए का प्लान बने ही। हमार अम्मा फोन करे रही, कही बिटिया चली आवा, नाग पंचमी निकचाती है, तो वही के ताई सोचत रही चलिन जाई, लगवही उगवही होई गई है, कौनो काम धंधा नहीं है। और जौन है कबेन से गए नहीं, यही छुट्टी बीत गए। लड़कन के जो छुट्टी रही, एक्को रोज का अपने मायके हम नहीं गए आम जामुन खाए। चली जाई ऐसे न घूमे आई आम जामुन तो झड़िन निचकान हुए, शायद यह होबे करे बे चीखे भरे का। ले अच्छा, जे मेहंदिया लगा लिया था खूब बढ़िया डिजाइन डिजाइन, वह हमरे मेहंदी लगा दिया बढ़िया ऊपर से। हमें बहुत पसंद है मेहंदी जो चढ़ी रहा था हाथे में, तो हमें बहुत नीक लागत है। हे बड़कई जीजी, हमरे सबके तबे घुघुरी नहीं आई, का जनी कबे हमार भैया लइके आई हैं। का दखिनाही, तुम यही ठई बैठी है का आए? यही ठई बैठी है, या बतावा आज खेते के गा रहा, के हमार खेत के मेड़ काटे यहाँ आए? हमरे खेत के मेड़ के काटिस आखिर भल बताओ ले। हम मनई तिनई लगा के तो हम खुदे बंधाइन ही, जौन है कि जब भत यक में रहू तब भत अलगौझा अलगौझा चिल्लात रहू। अब जब अलगा बाटी होई गया है तो हमरे खेते में काहे के मेड़ काटत हुए? हमरे खेते के मेड़ काहे ताई काटू? तुम छोटका हमसे ज्यादा चकर चकर तो करे जिन हा, हमें ये पसंद नहीं ना बिल्कुल। पहले तुम यह बताओ, जब मनई तिनई लगा के बोलाई हो तो मनई तिनई लगे रहा के नहीं रहा तुमका? हमरे जौन है कि खेते में तो सारी मेड़ घुसियर के बांधे रहा तो हम काटब ना। तो बहन बताओ जीजी, ये मनई लगवाए के मेड़ बंधाई तो हमरे खेते में बंधाए दिए। हे बच्ची हरी, का जनी कहाँ से आज भूले बिसरे तुम्हरे दू जनी के दुआरे चली आइन, नहके आइन तुम्हरे दू जनी के दुआरे। यही के ताई तो हम खुदन कबो आइत नहीं, लेकिन कि आज का जनी कहाँ से चली आइन, बेकार का आइन मेहंदी वेहंदी खेउरुआवे। लेकिन तुम्हरे दू जनी के दुआरे ना आवे, जबे देखे तुम दू जनी लड़ते रहत हो, यक्को मिनट का नहीं ना कि हाँ कबो मिलत हुआ तो ना लड़त हुआ, मिलतू नहीं कि लड़ब चालू, लड़ब चालू। नहीं बड़कई जीजी, एमा बतावा गलती केहकी है, गलती केहकी है, हैं? हमरे खेते के जौन मेड़ रही बा, सब मेड़ काट लेहे हैं, एमा गलती इनके है कि नहीं? हे बहिनी, माफ करी हमें, हम ना तुम्हरे कइती बोलब ना मंझली कइती बोलब। अब जो हम तुम्हरे घर के हिस्सा ना यही, तो हमें कौनो जरूरत नहीं है तुम्हरे घर के बीच में बोले के। अब तुम्हरे घर के मामला में हम का पारी, हमका का पता केह के कितना हिस्सा है, केह के कौन खेत है, कौन हिस्सा मिला है, केह के कौन मेड़ी है, हम कुछ नहीं जानित, हम कुछ ना बोलब। हमें अपने मायके जाए का है, हम अपने मायके छूछे हाथे चली जाबे, ना लगवाबे मेहंदी, लेकिन कि हम अपने घरे जात ही। हमें लागत है अच्छे वक़्त पे आए गई ना, अच्छे समय पे आए गई, तीनों के तीनों यही ठैया हैं। अब हमें और कहूँ अंते न जाए का परे, बाकी मनइन का गिन ले यही। अब यह तीनों हामी कार भर लिए, बस हमारे खेते लगावे भर का मनई मिल गए हमें। हे बच्ची हरी, कहूँ गिनी तो नहीं यहाँ, कहूँ गिनी ना हुआ तो हमरे खेतवा में चल तू लगवा लेत जा तू आज, आज पानी वानी भरावा गा है, जोतावा गा है। हे बड़कई काकी, का तुमका बताई, कहूँ गिनी तो नहीं आई, लेकिन कि हम तो अपने मायके जाए रही नहीं। अब जौन है कि मायके जाए रही नहीं, चली तो जरूर कह के लगवा ली तू। अच्छा हे बच्ची हरी, तुम दू जनी तो नहीं कहूँ जाती है, तुमहिन दू जनी चल तू अपन, एक मनई कमी रहते कहूँ और से गिन लाई तो। हे बड़कई काकी, का तुमका बताई, चले का तो हम तैयारे रहिन, लेकिन के बड़कई जिज्जी ना जइहें तो हमहू ना जाबे। बड़कई जिज्जी रहत तब भाई नीक लागत, ये तो अपने मइके जाती हैं, मइके जाती हैं तो हमहू ना जाबे, घरेन में रहबे। हाँ बड़कई काकी, हमहू ना जाब, जब बड़कई जिज्जी ना जइहें तो हमहू ना जाबे। ये रहत तो नीक लागत, तनी गौनई उनई गावत ही। वाह री बच्ची हरी, वाह री बच्ची हरी। अब देखा तने, जौन है कि उम्मीद लइके आई है बड़कई काकी, तो तुम दू जनी जाए नहीं सकतू, हमें मइके न जाए का होते तो हम तो तुरंत जाइत। अब तो दू मिला जाए नहीं सकतू, हमरे बिना बिगवा खइहैं। हे बड़कई जिज्जी, बिगवा तो ना खइहैं, लेकिन कि तुम रहत तो अच्छा लागत है, और तुम चली हो तबे चलबे। ऐसा ना करा, अपन काल चली जाऊ अपने मइके, और चला आज बड़कई काकी के धनवा लगवा लिया, तब फिर चली जाऊ। हे पतोहिया, मान जा, मान जा, नहीं तुम्हरे जातिन आज हमार खेत रह जाई या जान ले। तोय जाबे तबे ये दुइनो जइहैं, और तोय ना जाबे, जाबे ना करिहैं, तो फिर हम तीन तीन मनई कहाँ जाई, गिने कहूँ पावत हैं नहीं। अपन आज चला लगवाए लिया, काल्हे चली जाओ, ना हुए हम अपने बेटवा से तुमका पहुँचवाए दिया भाई। मान जा ना बड़कई जिज्जी, मान जा। हे भगवान, तुम दू जनी ना यही दिना कई के हमें हर जगह झुकाए दिया थू। लेकिन एक बात कान खोल के सुन ले, यक्के बात पे हम मानम, तुम दू जनी जौन है कि लगावत समय कौनो नौटंकी ड्रामा तिनको भे हुए का ना चाही। आराम से लगाओ, सीधे सीधे घर का आओ। चिकिर चिकिर पिकिर पिकिर हमका तिनको भे पसंद नहीं ना। जौन वह पकड़ती नहीं कि वह उनके छींकत नाक काटत ही, वह पकड़ती नहीं कि वह उनके छींकत नाक काटत ही। बोलती नहीं कि बोलते मान लड़ाई शुरू। और जौन है कि लड़ाई झगड़ा हुए का ना चाहिए, हम पहले बताए दी थी। हे बड़कई जिज्जी, पक्का प्रोमिस करित है तुमसे, तुमसे बड़कई जिज्जी प्रोमिस करित है, हम तिनको भय न लड़बे, तिनको भय हम न लड़बे मंझली से। हाँ बड़कई जिज्जी, प्रोमिस करित है हमहू, हम लड़बे न छोटकी से, दू मिला मिल के लगाउबे, गाउबे, चली आउबे। चलो फिर बड़कई काकी, तुम चिंता न करा, तुम्हार खेत आज लागी जाई। जो हमार छोटकी मंझली हमसे प्रोमिस करे हैं कि लड़िहैं न खेते में, तो फिर ठीक है, हम मइके बिहान जाबे और जौन है आज तुम्हार खेत पहले लगाए दी, नहीं हमारे नजर जो रह जाए तो हम इनका सब मिला कहत जाबू। हे बड़कई जिज्जी, पानी तो बहुत भर गा खेतवा मा। चलो बड़कई जिज्जी, तुमहू आए गऊ, नहीं तुम्हरे बिना हमारे सबके मन लागत नहीं रहा है। का करी बच्ची, आवे का परबे भवा। जौन है कि हम तो मइके जाए के ताई तैयार रहे, लेकिन कि अब बड़कई काकी मानी नहीं, ये तो छोटकी मंझली जौन है हमरे बिना अउते नहीं रही, तो हमें आवे का परा जबरदस्ती। अच्छा हे बड़कई जिज्जी, एक ठैया कौनो गौनई गावा त मजा आवे। गौनई के बिना झूर झार लागत है। भगतू बच्ची, मइके नहीं जाए का पाइन तुम्हरे सब जनी के वजह से, और जौन है कि कहत यह कि गौनई गावे का। हे बड़कई जिज्जी, गावा गौनई, गौनई बिना जमत नहीं। हे भौजी, गाउतू नहीं गौनईवा, जानत तो हम नीके नीके ढेर गाइन दिया। सातो भैया, सातो भैया चले हैं विदेशवा हो ना। सातो भैया, सातो भैया चले हैं विदेशवा हो ना। अब पीछे ठुनकै चंदा बहिनिया हो ना। अब पीछे ठुनकै चंदा बहिनिया हो ना। तीसरी नेवारी चंदा गई ससुररिया हो ना, अब समिया मांगै दतुइन पनिया हो ना। तीसरी नेवारी चंदा गई ससुररिया हो ना, अब समी मांगै दतुइन पनिया हो ना। पनिया दियते उनके चमका हरौना हो ना, रनिया कहाँ पायु सुरुजा हरौना हो ना। पनिया दियते उनके चमका हरौना हो ना, रनिया कहाँ पायु सुरुजा हरौना हो ना। सातो भैया, सातो भैया गए हैं विदेशवा हो ना, स्वामी भैया लाए सुरजा हरेवा हो ना। सातो भैया, सातो भैया गए हैं विदेशवा हो ना, स्वामी भैया लाए सुरजा हरेवा हो ना। तोहरा कहनवा रनिया एकहु माने बैना, तोह पे धरबै कसमिया हो ना। तोहरा कहना रनिया एकहु न माने बै हो ना, रनिया तोह पे धरब कसमिया हो ना। हाँ, करना नगरे के बढ़ई बेटौना हो ना, भैया चीरत्या धरम चहिलवा हो ना। हाँ, करना नगरे के लोहरे बेटौना हो ना, भैया गढ़ी देत्या धरम करहिया हो ना। हाँ, करुणा दे के तेली का बेटौना हो ना, भैया पेरी देत्या धरम कई तेलवा हो ना। लिखी के चिट्ठिया भेजै चंदा बहिनिया हो ना, भैया तोरी बहिनी धरे है कसमिया हो ना। लिखी के चिट्ठिया भेजै चंदा बहिनिया हो ना, भैया तोरी बहिनी धरी है कसमिया हो ना। जीती हौ तौ मोरी बहिनी डोलिया सजउबै हो ना, हारी हौ तौ मोरी बहिनी जीते जी गड़उबै हो ना। जीती हौ तौ मोरी बहिनी डोलिया सजउबै हो ना, बहिनी हारी हौ तौ जीते जी गड़उबै हो ना। यको अरिया बैठे मोरे ससुरे के लोगवा हो ना, यको अरिया बैठे हैं मोरे सातो भैया हो ना। यको अरिया डोलिया सजाए चले सातो भैया हो ना, अब स्वामिया के गिरे लागे आंसू धरेवा हो ना। डोलिया सजाए जब चले सातो भैया हो ना, अब स्वामिया के गिरे लागे आंसू हो ना। इनाए की डोलवा उतारौ कहरा भैया हो ना, अब स्वामिया का समुझाई देई हो ना। कसम धरत स्वामी भले नीके लागई हो ना, स्वामी अब काहे ढुरई लागे आंसुआ हो ना। देख मंजली, तुम जौन है कम कोयठा भरत है, चार चार ठैया लइके चलत यहाँ, पूरा कोयठा हमार भरे के परत है। तुमसे का मतलब है, हमरे समझ में नहीं आउते हैं। तुमसे का मतलब, हम चाहे चार चार ठैया लइके चली, चाहे दो दो ठैया लइके चली, तुम्हार खेत है का, तुम्हारे खेते में लगाई है का? हमरे खेते में लगावत तो नहीं ना, लेकिन मेड़ तो काटे नहीं आई है, मेड़ तो मनई लइके गए रहो, कटवाई नहीं आई है, और का करबू अब? अब वह बात खो दियो ना, अब वह बात खो दियो ना, नहीं हमसे बुरा केहू होई नहीं, या जान लिया छोटका तुम, हमरे गुस्से लागत ही है। हमार मारे यहाँ मेड़ कटवाए गए है, तुम्हारे गुस्सा लागत ही है अब। अबहिन तुम जाहे का भूखी है, वह हमसे पाइन जाबू यही खेते में, या समझ लिया। हे भगवान, तुमका दू जनी के बच्ची है, ये का कहि के लाई रही है? हमसे प्रोमिस करे रही हो कि लड़बै ना, लड़बै ना, अब खेते में हिलते लड़ै लाग्यो। बड़कई जीजी, तुमहिन बतावा, तुमहिन बतावा, पहिले लड़ाई के शुरू करिस है? लड़ाई के शुरू करिस है, हम कि छोटकी? तुमहिन बतावा बड़कई जीजी, अबहिन तुम्हरे खेत के मेड़ी केहू काटे रहे, तो तुमका ना खली? अब तो तुम जाहे पे लाग गया हमसे लइन लेबू, अब तुम जाहे पे लाग गया हमसे लइ लेबू, तुम यही का भूखी है। हम जितने सोची थे ना लड़ाई झगड़ा हुए ना हुए, उतने तुम हमरे खोपड़ी पे चढ़ी रहत हुआ। अब तो तुम हमसे लइन लेबू। आज तो हम तुमका छोड़ब ना, आज तुम जाहे के भूखी है ना, आज हमसे तुम पाइन जाबू। बहुत बरी रहत हो, बहुत बरी रहत हो, जबै देखे तबै बरी रहत हो। हम जौन कही तो वह मनतू नहीं। हम कही तो हमरे पाछे ज्यादा पर ना, हमरे पाछे ज्यादा पर ना छोटकी, नहीं अबहिन हम तुमका जौन सुधराई सुधारब ना। आज तुमका यही धाने खेते में ना लोटाए लोटाए मारी ना, ना तो तुम कहबू छोटकी का चीज है, तुम्हार हिम्मत कैसे भय भल हमार मेड़ कटावे के आए? हे मोरे माई रे माई, इनका दुइनो कतना समझाए के लइके आई रही कि बहिनी हरी हुआँ खेते में लड़त झगड़त ना जाऊ, नहीं हम चलब ना। तो हुआँ तो दुइनो हमें इतना मनाई चुनाई कहीं कि लड़ब ना जीजी, लड़ब ना। देखत हा, देखत हा, हियाँ तो औते दुइनो घमासान मच गए भैया। नानी हरियो, या का आवाय करत यहाँ, या का आवाय करत यहाँ? हमसे तो घर मा कहे रही हो कि जीजी चला हम हुआँ लड़ब झगड़ब ना, अब आखिर लड़त झगड़त यहाँ कि नहीं? का करी बड़कई जीजी, मारे हैं हमार पूरी मेड़ कटाए गए हैं, हमार खेत अधियाए दे हैं, लड़ी ना फिर का करी है, लड़े बिना काम चले का है? अरे बहिनी हरियो, अपने अपने घरे में जाए के लड़ी, काकी के खेतवा में लाग धनवा में काहे ताई सौंदत यहाँ है? आखिर जौन है कि जब तुमका दू मिलक लड़ाइन का तो बैबवा लड़ा, जौन है कि जौन में इतनी मेहनत कइके हम सब धान लगाइन, वहमा तो लड़तिया का जनी अबे कई खीला धरी, कई खीला नहीं धरी, अक्का हमारी पहुँचाओ कि नहीं, लड़ाई झगड़ा चालू। बड़कई जीजी, आज हमहू यहका छोड़ब ना, बहुत बरी है। अब चाहे काकी के धान लागे चाहे ना लागे, लेकिन एका आज सुधारब जरूरी है। भल बताओ ले, हम आपन मेड़ी बंधाई ना, मेड़ी हम आपन बंधाई ना। ए दीदी बहिनी हरियो, अब तो हम सोचित है यही कि हम अपने मायके चली गई होई तबे भले रहते। इनके दोनों कहे में नहीं आई तो हियाँ आई तो ना धान वान लगावे, लेकिन कि देखा था हम तो चली आइन, हमसे दोनों कही घर में कि लड़ाई झगड़ा ना करबे। अब देखा कुछ बेर तो गाई बजाई और नहीं वही लड़ाई झगड़ा वही बातें के लेके फिर हुई। अरे बहिनी हरी, घरे में जाओ तो अपन सोच समझ लिए जाओ, जौन करे के होए करे, खेतवा बारिया में का लड़त यहाँ। लेकिन इनके दोनों की आदत यह है, जब तक लड़ाई एक झटका होए ना जाए तब तक जीव का सुकूने नहीं मिलते। अब दोनों लड़त हैं, अब हम का करी, समझाई तो हम मानते ही नहीं है। अब यही सोचित है कि अउबे ना भय होई तो अपने मायके चली गई होई। तो अब तो बहिनी आई नहीं, अब तो लगावे का परबे करे, और जौन लगवा है सब लगावत है, नहीं सबके साथे हमहू लगाइत है। अब लाग जाए तबे जाबे काकी खेतवा, छोड़ के ना जाबे। अब ये दोनों खूब लड़ मारे लिए, जब समझ में आ जाए तो खुदे शांत हो जाइए। अब हम ना चुप होबे इनका दोनों का, थकित हो गइन। जा बहिनी हरी, दयू राजा बरसई लागी। अब तो भिजबो करबे, लेकिन भीजत रहत धनवा लगावे मजा आवत है। अच्छा तो हे बहिनी हरी, चंदा के जौन गौनई गाइन अच्छी लाग कि नहीं लाग? भाई गाइन तो है बड़े मन से, आप लोगन का कैसी लगी कमेंट में जरूर बताइए। वही बहिनी हरी सुरजा हरवा के बरे का चंदा कतना झेले का परा हा। अच्छा तो हाँ बहिनी, जीजी हरी बतइहैं जरूर कइ के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होए, वीडियो को लाइक कर दिया जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाइए, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरी सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।